नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जात है बहुते स्वादिष्ट कढ़ाई पनीर। कढ़ाई पनीर खाए मा जितना ज़्यादा स्वादिष्ट लागत है, बनावे मा उतने आसान है। आप अपने घरे बहुत आसानी से बनाए के खा सकत हो। तो फिर चलो बनावे शुरू करा जाओ। अगर वीडियो नीक लागी तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो। तो एका बनावे करती सबसे पहले कढ़ाई में डाल दे तेल, और जब तेल अच्छा से गरम हो जाई, ओकरे बाद में हमन पनीर का भूज लेगा। हमन पनीर भूजे से एकर स्वाद एकदम बढ़ जात है। एकदम हल्का सा भूजेगा पनीर का, तो तेल एकदम बढ़िया से जब गरम हो जाए, तब एमहन पनीर का डाल दियो। थोड़े थोड़े दूर पर डाल दो, एक दो जितना भी आसानी से कढ़ाई में आ जाए। यहाँ हम लगभग 200 ग्राम पनीर का लिहन है, छोटे छोटे टुकड़ा में काट लिहन है। तो एका पलट पलट के दोनों तरफ से सुनहला रंग आवे तक पकाए ले का है। एका हम मध्यम आंच पर पकाई था, और जब दोनों तरफ से हल्का हल्का रंग बदल जाई तब तक पकइबे। तो पनीर हमारा हल्के हल्के पक चुकी है, तो अब एका हम एक प्लेट में निकाल देबे। आप देख सकत हो सुनहला रंग आए गवा है, लेकिन बहुत ज़्यादा नहीं पकाना है। तो हम सभियों का निकाल देना। अब एमहन हम शिमला मिर्च डाल देबे। तो एक शिमला मिर्च का हम ऐसे बड़े बड़े टुकड़ा में चौकोर साइज में काट लिहन है। एहू का 1-2 मिनट तक अच्छे से भून लिए का है। आँच का मध्यम रखे और एका बढ़िया से चलाए चलाए के भून के तैयार कर लो। जब तक ऊपर हल्का हल्का कलर एके बदल जाए और हल्का सा मुलायम हो जाए, तब तक पकावे का है। तो एका आप देख सकत हो, 2-3 मिनट में एकदम बढ़िया से बन के तैयार हो चुका है। तो एका भी हम प्लेट में निकाल देबे। तो दोनों चीज़ भुन के तैयार हो चुकी है। और वही कढ़ाई में हम थोड़े के तेल डालन है, ओमा हम डाल देना जरा सा हींग। और हींग जब ये हल्का सा होइगा है, तो ओमा हम डाल देना जीरा 1 छोटा चम्मच। एकरे साथे ही हम डाल देबे मिर्ची और अदरक। आप चाहो तो मिर्ची अदरक का पीस के भी डाल सकते हो, हम काट के डालन है। बस अदरक का थोड़ी देर पकाए लो, एके कलर हल्का सा बदल जाए तब तक पकावे का है। और यहाँ आँच का मध्यम रखे का है, तो मध्यम आँच पर हम एका 2 मिनट पकाए लिहन है। मिर्ची और अदरक अच्छे से पक गए है। तो हियाँ हम डाल देबे टमाटर। अगर आपका प्याज पसंद होए तो आप हियाँ पहले प्याज का पीस के डाल के भूज लियो, ओकरे बाद में टमाटर का डालो। तो यहाँ हम दो टमाटर का पीस कर लिहन है, ओका डाल दिहन है। एका 2 मिनट तक चलाए चलाए के पका लेगा है मध्यम आँच पर। तो एका हम 2 मिनट पका लेना है, मसाला डाल देबे। तो आधा छोटा चम्मच हल्दी पाउडर डालना है, एके साथे डाल देबे 1 छोटा चम्मच धनिया पाउडर, 1 छोटा चम्मच लाल मिर्ची पाउडर। लाल मिर्ची और हरी मिर्ची आप अपने स्वाद के अनुसार कम ज़्यादा कर सकत हो। तो हियाँ एका चलाए चलाए के 3 से 4 मिनट पकाए लियो, या फिर तब तक जब तक कि तेल मसाला अलग ना होए लागे तब तक पकावे का। एका बीच बीच में चलावा करो। तो हियाँ मसाला एकदम बढ़िया से भून के तैयार हो गया है। तब एमहन हम शिमला मिर्च और ये जौन पनीर है वहू का एमहन डाल के 1-2 मिनट तक चलाए चलाए के पकाए लेबे, जौने से पनीर और शिमला मिर्च में मसाला एकदम अच्छे से मिल जाए। ओकरे बाद में हम एमहन शाही पनीर मसाला डाल देबे। अगर आपके पास ये ना होए तो आप गरम मसाला का इस्तेमाल करो। यहाँ हम 1 छोटा चम्मच शाही पनीर के मसाला डाल दिहन है। ये मसाला डाले से एके स्वाद एकदम बढ़ जात है, तो अगर आपके पास होई तो आप जरूर डालो। तो एका डाले के बाद में हम 2 मिनट भूज लिहन है, एमहन पानी डाल देबे। तो पानी आप थोड़े कम ज़्यादा अपने हिसाब से डाल सको। अगर आपको पतली सब्जी पसंद है तो ज़्यादा डालो, कम पतली पसंद है तो कम डालो। हम 1 गिलास डालन है। कढ़ाई पनीर बहुत ज़्यादा पतली नाय होत ही, गाढ़ी रहत ही। एके बाद में नमक डाल देबे स्वाद के अनुसार। तो हम 1 छोटा चम्मच नमक डालन है, आप अपने स्वाद के अनुसार डाल दिहो। थोड़े कम हियाँ हरी धनिया बारीक काट के डाल दिहन है, एसे बढ़िया स्वाद आवत है। तब एका चलाए दियो, ओकरे बाद में मूंद के 4 से 5 मिनट तक मध्यम आंच पर पकाए लिए का है। तो लगभग 5 मिनट हो चुका है और सब्जी बन के तैयार हो चुकी है। तो हम एका खोल देबे ढक्कन और आप देख सकत हो कितना ज़्यादा देखे में सुंदर लागत ही, खाए में और ज़्यादा बढ़िया लागत ही। तो ये बन के तैयार हो चुकी है। तब एका हम एक प्लेट में निकाल देबे या फिर कटोरी में, कोनो भी बर्तन में आप एका निकाल सकत हो। तो आप हियाँ देखो तो कितना ज़्यादा बढ़िया से हरी हरी शिमला मिर्च दिखात ही और बहुत ही बढ़िया कढ़ाई पनीर बनकर तैयार हो गया है। आप एका अपने घरे जरूर बनाओ, आपका बहुत पसंद आई। और एका आप अपने पसंद से रोटी, पूड़ी, पराठा या फिर चावल के साथ खाओ, आपका बहुत अच्छा लागी। एका हम हरी धनिया ऊपर से डाल देना, जिससे ये और देखे में सुंदर लागे। तो आपका ये वीडियो कस लाग, हमें जरूर कमेंट करके बताओ। अगर वीडियो पसंद आवा होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। हम आपसे मिलबे कोनो अगले वीडियो में। तब तक के लिए आप लोग का बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।